अरे राम हो, हमार का जनी काहे देहिया भी पिरात है, का जनी बिटिया कहाँ है हमार, नाई सुनत है। अरे का भवा काकी? अरे बच्चा, तू आज हमरे हियाँ कैसे भुलाई गयो? आओ बैठो। का कही बच्चा, तबीयत नहीं ठीक रहत है, और का बताई। हे काकी, तुम्हरे जौन हवई गुड़िया बिटिया खातिर जौन है रिश्ता लइके आयन है। ई जानी लियो आवे भरे के हमरे पास मौका नहीं रहा, लेकिन हम कहेन कि जौन है अब गुड़िया बिटिया के बिहवा करवाई दीन जाए। हे बच्चा, ई त बहुत नीक तुम खबर दियत हो, लेकिन घर परिवार कैसा है बहिनी? काहे से बहिनी हो, हमरे घर का हालत त तुम जनबे करत हो। दान दहेज त हम कुछ दे न पउबे बहिनी हो, बिटिया के अलावा और कुछ न दे पउबे। और का बताई तुमसे हम बहिनी, और हमहू अगुअरत रहेन बहिनी, कहूँ से रिश्ता आई जात, अपने जियतवा बिटिया के जब बिहवा कई लई जाए त ठीक रहत। ए काकी, लड़िकवा बहुत नीक है। अब भाई महतारी बाप नहीं है, दान दहेज तो कुछ न चाही उनका सबका, लेकिन काकी हो भयवा आठ हैं, यह जान ले परिवार भाई लंबा है। ए बहिनी, परिवार लंबा है त का से? हाँ, नाहीं त लड़िकवा ठीक ठाक रहे, हमरे बिटिया के माने जाने। और त हमारे बिटिया बहुत नीक है बहिनी, देखबे करत ही जब आवत हो तब, बहुत संस्कारी, बहुत अच्छी बिटिया हमार है बहिनी। घर त संभाल उनके लेबे करी, सात आठ भाई रहें चाहे 10-15 भाई रहें बहिनी हो, परिवार बड़ा से नाई कौनो दिक्कत होई हमरे बिटिया का। बस भाई, लेकिन लड़िकवा ठीक ठाक रहे, पियत पावत न रहे, मारे पीटे न, कैसा हमरे अलावा हमरे बिटिया का को नहीं है बहिनी। हमरी त अम्मा अकेले परी जइहैं, कैसे करिहैं खइहैं, ये तो हम का बताई दादा हो। हमरी अम्मा के तो बड़ी परेशानी हुए, तबीयत नहीं ठीक रहत है बहिनी। हमार बिहवा कराई दिया है, हम तो बिहवा नहीं करा चाहत रहे, लेकिन अम्मा हमरी परेशान रहत है हमरे खातिर। बताओ भला अब का करी हम? ए काकी, ऊका कुल का चिंता न करो, लेकिन भाई एक बात ध्यान रखे के पड़ी तुम्हरे बिटिया का। ऊ जौन हवे, जौने से शादी होत भाई, ऊ अपने भाईवन का बहुत मानत है, बहुत प्यार करत है अपने भाईवन से। बेटवन खान राखे है अपने भाईवन का। एकरे नाता भाई कब्बो भाईन भाईन में बंटवारा न करवइहैं बस। और कब्बो कौनो चीज खातिर कुछ बगदे नाई, लेकिन जहिया भाई भाईन में बंटवारा करवावे का सोचिहैं, तहिए कुल बिगड़े। ए बहिनी, हमारी बिटिया परिवार जोड़े वाली महकै आए, तूरे वाली महकै ना आए। इससे निश्चिंत रहे, कब्बो उनके भाई भाईन में बंटवारा नाई होए पाई बहिनी हो। बस, लेकिन ई बिहवा करवा देतू बहिनी तो बहुत नीक रहत, बढ़िया बियाह है, दानो दहेज कुछ न लिया है, हमारी बिटिया खुश रहे बहिनी हो। ठीक है काकी, तब तुम तैयारी शुरू करो बियाह का अपने गुड़िया बिटिया के। हे बिटिया, देखो, काकी तुम्हरे आए रही हैं, तुम्हरे ताई रिश्ता लइके। बच्चा हो, अब हमरे जेतवा तुम्हार बिहवा होई जाई, तुम अपने घरे चली जाओ बच्चा, तो हम सुकून से आपन मर पाई। हे अम्मा, तुम ई बित काहे बोलत हो? जौन हवे, मरे के नाम काहे लेत हो अम्मा हो? हाँ, तुम्हरे अलावा हमरे को है और अम्मा, जौन तुम ई बित बात करे लागत हो। हे अम्मा, हमार तो मने नहीं कहत तुमका छोड़ के जाए का। यह जाने रहो, लेकिन का करे अम्मा हो, तुम्हारी जौन ख्वाहिश आखिरी है, इका हमका पूरा करहिन का परे। ए गुड़िया बिटिया, बहुत नीक रिश्ता है बच्चा, लेकिन एक बात ध्यान रखे बच्चा हो, सास ससुर नहीं हवे, आठ भाई हैं लड़िकवा। हे भैची हो, कब्बो घर तोड़े कोशिश न करे, भाई भाई में कब्बो झगड़ा न कराए बिटिया हमार हो, जौन हवे जोड़े राखे पूरा परिवार। ठीक है अम्मा, हम कब्बो यह मेर न करबे अम्मा कि जिससे तुम्हार सर झुकी जाए। हमेशा तुमका अपने बिटिया पर गर्व रहे अम्मा, गर्व रहे। हम कब्बो घर तोड़ब नाई अम्मा हो, कब्बो भाई भाईन का अलग नाई करब, चाहे जौन होई जाई। आरती उतारी लिया, ले चला अपने भौजी का जौन है कमरा में बैठाओ चले। हम उतारब आरती अपने भौजी का? नाहीं, नाहीं, आरती तो हमहिन उतारब अपने भैया भौजी का। हाँ, नाहीं तो हम सबसे छोटा हन, हम उतारब आरती। अच्छा, झगड़ा ना करे जाई, एक जने आरती उतारो। देखो, तुम्हरे भौजी खड़े खड़े थक जइहैं फिर। हाँ, जल्दी से आरती उतारो, चलो। चलो भौजी, चलो, अंदर चलो। हमका आपसे कुछ कहे के रहा। हाँ, कहा जी, का कहे के रहा है? देखे, हमरे परिवार के बारे में तो कुल जनते हो, महतारी बाप नहीं रहे, बचपन से अपने भाईन का हमहिन पालन पोषण है, और जौन है हम अपने भाईन से बहुत प्यार करीत है। कुछ करे चाहे ना करे, लेकिन हमरे भाईन का हमसे कबो अलग ना करे को करो, कबो हमसे ई ना कहो कि अपने भाईन का छोड़ के हमरे साथे रहो अकेले खाली। हे जी, का तुमका हम पर विश्वास नाई है? जैसे तुम परिवार जोड़ के राखे बहिन अपने भाइन के साथे लइके चले है, वैसे हमहू ई पूरा परिवार जोड़ के राखब। तुम्हरे भाइन का अपने साथे लइके चलबै। हाँ, नाहीं तो कब्बो तुमका सबका अकेले नाई हुए द्याबै, अलग ना हुए द्याबै। ठीक है? इतना बोल दिया हमरे लिए बहुत है, जान लियो यह है, बहुत जान लियो, बहुत खुशी मिली हमका। हाँ, कहे से हम यही से डेरावा करत रहेन, यही के मारा हम शादी नहीं करा चाहत रहेन है कि पता नहीं कैसे मेहरारू मिले, आवे हमरे भाइन का हमसे दूर कइ दिए, तो हम अपने भाइन बगैर ना रह पउतेन। हे जी, परेशान न होई, यह मेर कब्बो न होई, ठीक है? हाँ, नाहीं तो चलो ठीक है, तुम जाओ अपन खेते वेते जाए का है तुमका, हमहू चली देखी जौन हवे का बनावे चुनावे का है, अपन बनाए वनाए डाली चले खाना पानी। हाँ ठीक है, चला हम जाई त खेते का खाना भेजवाई दिहो कौने भैया खाते हमरे, ठीक है, जब बनी जाई खेतवा का भेजवाई दिहो, और जौन हवे इनका सबका दइ दिहो अपन खाना पानी, अपन खाइ लेहैं टाइम से दइ दीन करियो। हाँ, कामे वामे के ज्यादा टेंशन ना लिहो, भैया हमार कुल कइ लियात हैं, और साथे मिलकर करवाइ लीन करिहैं, ठीक है? हे जी, अब हम आइ गए ना, तो का वह सब करवाइ लीन करिहैं कमवा, कौन बहुत काम रहत है घर मा? हाँ, नाहीं तो हम कुल टहल कइ लियाबै अकेले। अब उनका सबका कह दिया पढ़ाई जावा करें, पढ़ाई लिखाई आपन बढ़िया, और कोनो बड़ा ऑफिसर बने, बढ़िया पढ़ाई लिखाई कइ के, ठीक है? हाँ बहिनी, बहुत नीक परिवार मिला है। भले हमरे सास ससुर नहीं है बहिनी, लेकिन लागत नहीं है। अतना इनके भैया कुल हमका मुहात है, भौजी भौजी हरदम मैं कीन करत है। कौनो चीजिया बहिनी पइहे किंचा भई, उहाँ से लाइके हमका जरूर देहे कि भौजी हले तुमहू खाइ लिया बहिनी। बहुत नीक भाई परिवार हमका मिलि गवा है। ई तुम का करत हा भैया चूल्हवा लगे? हे भौजी, खाना बनावत रहिन है, हम कहें जल्दी से बनाई लेई, भैया खेते गवा है, फिर उनका खाना लेके चला जाई खेते भैया के लगे, जाई कुछ काम कराई लेई खेते मा। ए भैया, अब तुमका सबका खाना बनावे कौनो जरूरत नहीं है। जा तुमका सब जने आपन पढ़ाई करत जा, खेते ओते जाए कौनो जरूरत नहीं है, ठीक है? आ खाना वाना हम बनाई लीन करबै, काहे का तुम सब जने परेशान होत हो? खाना खेते पहुँचाई दीन करबै तुम्हरे भैया लगे, हाँ नाहीं तो उठा तो। ए भौजी, जा भाई तुम आराम करो जाए के। सभे कहत है ना कि जौन हवे जब नई नई शादी होत है तब जौन हवे एक आध महीना दुलहिन का आराम करे के चाही, तो तुमहू जाओ आराम करो जाए भौजी, हमें सब बनाइ लिया, कइ लिया टहलिया। हे भैया, ई का तुमसे के कहि दिहिस है? बताओ भला। हाँ, नाहीं तो का आराम करे का है हमका? जा तू सब जने हट पढ़ाई करे जाए, हम आराम ना करबै, हम आपन काम कइ लियाबै। ये हमार घर है, आराम करी चाहे टहल करी हम। हाँ, नाहीं तो एहमे नहीं होत है। अब घर मा जो कोऊ नहीं रहत है तो जौन हवे दुलहिन का आराम नहीं करे के चाही। जा तुम जौन हवे आपनी पढ़ाई लिखाई करत जा, और हम जौन हवे कुल टहल घर कइ लियाब। उठो तो अब अपने भौजी कहा न मनिहो। अच्छा ठीक है भौजी, लियो आप करो जौन हवे, हम जाइत है। तुमहू जा छोटका, जा तुम हियाँ का करे के बैठा रही हो? नहीं भौजी, हम ना जाबे, हम तुम्हारी यहाँ हेल्प करबे। तुमका कौनो चीजिया चाही तो हमका बताए, हम दौड़ के ले आवा करबे, ठीक है? अरे बेटवा, जा तुम जौन है पढ़ो लिखो जाए के, हमारे हेल्प ना करो, हमका जौन चाही तौन हम ले लियाबे। अब अगर नहीं पउबे तो हम तुमका गोहरा लियाबे, ठीक है? जाओ तुम, जाओ अपन पढ़ाई लिखाई करो जाए के। देखत ह बहिनी, कौनो मिला हमका एक टहलिए नहीं करे देवा चाहत है। हाँ, नाहीं तो बतावत है, जा तुम आराम करो जाए के। ये सब बताओ बहिनी, हम आराम करिए, सब बेचारे काम करे नीक लागत है। लव हाली हाली बनाए ले बहिनी, तब लइ जाई खेते पहुँचाए दी खानवा। इन्हों सबका दे दे, आपन खाए पी लिए जाए बहिनी हो। कहा दुलहिन, का करत है, खाना वाना बनावत है? अरे आओ काकी, गोड़ धरित है काकी, आ बैठो। हाँ काकी, यह खानवा बनावत रहिन है। और कहा दुलहिन, हाल चाल ठीक रहत है? कौनो दिक्कत उक्कत तो नाई है? ए काकी, कौनो दिक्कत नाई है, सब बहुत नीक परिवार मिला है काकी। एक्का मिला तो हमका टहले नहीं करे देते। कहत अबहीं तुम नई नोखर हो, जाओ आराम करो जाए, हम सब कइ लियाबे टहलिया। अब बताओ भला काकी, हमरे रहत ये सब टहल करे नीक लागत है? हाँ, नाहीं तो हम कहन जा तू सब पढ़ाई करो जाई के आपन, हम टहलिया कइ लियाब घर का, परेशान ना हुवत जाओ। हाँ, नाहीं तो। गए रहिन दुलहिन, तुम्हरे घरा के ओरिया गए रहिन है, तुम्हरे अम्मा का हाल चाल लइ आएन, ठीक ठाक हैं। इसाई तो तनका चेतानी है, कहत रही जान पत रहा जैसे बिटियावा के टेंशन मा हम परेशान रहिन। बहुत बढ़िया घर मा गए है, ओकरे तरह से चिंता ना करे कौनो चीजी के। का करी काकी, अम्मो के ज्यादा आवा करत है, लेकिन का करी, अब कौन मेर जाई, देखत हिया घर मा कुल टहल वहल रहत है। अब काकी हो आई गए न, तब नहीं नीक लागत है कि हियाँ से कुल छोड़ छाड़ के वैसे जाई अम्मा लगे, तो यही के मारा नहीं जाई। तो आए थे काकी, जावा आवा करी, तो ऐसे हाल चाल लीन करी। एक दिन फोन करे रहिन तो कहत रही है कि बिटिया हो, अब तबियत ठीक रहत है, कौनो दिक्कत नहीं है, अब तो हमारी चिंता ना करो। लेकिन हे काकी, महतारी हुआ अकेले हैं, टेंशन तो रहते है। चला ठीक है दुलहिन, दुखी ना हुआ, अपन बनई चुनई लिया, हमहू चलित है, तुम्हरे अम्मा का हाल चाल आइन है बतावे खातिर। ठीक है काकी, चली आवा करा वैसे दिन का भाई, आ जौन हमहू बनई ले, जल्दी ले जाई खेते दे आई खानवा अपन, भुखान होइहैं वहू। अब बहिनी देर होत है, लिहे जाई खानवा, नहीं तो इहाँ चिल्लाबा करिहैं, कहिहैं तुम्हारे जूने नहीं हुआ आवत है। हाँ नहीं तो। कहाँ जात है मलकिन? अरे मोरी मैया, फूँका परे जाए बहिनी, देर होई गया तना हमका खाना बनावे मा। का सोचिहैं बहिनी कि इनके भवे रहे तो टाइम से खाना पहुँचाई दियात रहे। हम बहिनी मेहरारू होई के देर कई दिहन। का बताई बहिनी, काकी आई गई, उन्हीं से हाल चाल हुए लाग बहिनी, बतुआए लागेन, वही में देर होई गए। अब का कही बहिनी हो। ए जी, हम खाना लेके उतर रही न है। किंचा देर होई गए। का है ना, काकी आई गए रही है। वह अम्मा का हाल चाल बतावे लागी रहे ना, तो वही में देर होई गए जी। नहीं तो देर ना हुआ तो हम टाइम से ले आए होइत खानवा। अरे तो इमहन का भाई, कहे त तुम डेरात, हम तुमका कुछ कही तो कुछ थोड़ा है। ला दे दे खाना, हम यहीं खाई ले आपन। दोनों बिना मतलब के का तुम दौरी अउतू खेते, यही नाते हम चला आयन कि जाए हमहिन घरे खाए आई जाए। बेचारा घर के टहल करत होइहैं और कुल काम है तमाम जौन हवे, और लेके आवे खाना ही अति दूर फिर जाए, थक जइहैं। एक मारा हम चला आयन, ला हमका दे दियो खाना, यहीं हम खाए ले आवे, ठीक है। और इतना नहीं डेरावा जाता है, कौनो इमहन तुम्हार गलती को थोड़ा है। ठीक है, तो हाथ पैर धोए लिया, हम निकाल देत, खा लियो खाना आपन। अब दोबारा यह मेर ना होई, ध्यान रखबे, टाइम से ले आवा करबे खेते खानवा। भैया हमार सब खाइन खानवा कि नहीं अबही खाइन? हाँ, उनका सबका दई दिहे रहन, खाइन उहे सब जने। बबा काकी आई गए रही, नहीं तुम्हारा खानवा लौते रहे न है, तहले काकी आई गई रही, तब वही से देर होई गई जी। चलो ठीक है, कौनो बात नहीं, ला हम यहीं खाई ले आबे आपन, ठीक है। हे भौजी, भैया भैया कहाँ गए तीनों जने और? भैया कहूँ कामे से गए हैं, तुम सब जने खाई लिया, अब सब जने अइहैं तो खइहैं, ठीक है, ताली तुम सब जने आपन खाई लिया खाना। ए भौजी, एक काम करो ना, तुमहू ले लिया, खाई लिया, उन्हें सबका ना अगुआरो। हाँ, नहीं तो बड़के भैया तो कौनो काम में ताई जात हैं, वही भरे के होई जात हैं, वही उनका टाइम वाइम ना हुआ आई, अब भुखान ना बैठी रहा भौजी। अच्छा, तुम्हरे सब खाई लिया, अब्बे आए जइहैं तुम्हरे भैया। आ देखो भाई, दुई जने और तुम्हरे भैया बाकी हैं, आए जइहैं अब तीनों जने ना, तब खाई लिया अब, ठीक है भाई, हमरे भूख नहीं लाग है। और जल्दी जल्दी खाई लिया जाओ आपन, खाए पी के चलो पढ़ाई करत जाओ आपन सब जने। ए भौजी, आज खानवा बहुत नीक बनाए ह। बहुत दिन के बाद भौजी हमें खाना खाए के मिला है, नहीं तो वह सब्जी रोटी, या तो दाल भात मिलत रहा, या तो सब्जी भात मिलत रहा है। जल्दी रोटियो नहीं बनाए पावत रहे भैया, जौन हवे, तो कब्बो कब्बो रोटी बन जात रहा भौजी। अब से तुमका सबका नीके नीक खाना खाए के मिले, आ जौन जी का परसिंद रहा करे, खाए के मन रहा करे ना, तौन हमसे बताए दीन करे एक दिन पहिले, हम तिकरे परसिंद का खाना बनाए दीन करबे, ठीक है? हे भौजी, तब एक दिन हमका जौन है ना, पनीर का सब्जी और खीर पूरी बने के खवाए दियो भौजी, हमार बहुत मन कहत है, बहुत दिन होई गए है नहीं खावा, कम से कम 3-4 साल होई गए भौजी, नहीं खाए के पावा है। अच्छा ठीक है, बनाई द्याबे बिहान सुबेरे जौन है, बनाई द्याबे तुमका सबका जौन हवे पूरी और सब्जी और खीर, तुम्हरे भैया से कह द्याबे ले अइहैं पनीर और बढ़िया नीक के बनाई द्याबे, ठीक है? आज ही का कुल खाई लिया जाओ, बिहान जौन है अपन पनीर के सब्जी बनाई द्याबे, खीर बनाई द्याबे। तुमसे सबसे एक बात कही, अब जौन है तुमहू सब जने धीरे धीरे आपन आपन शादी करत जाओ, ताकि देवरानी आए जाए तो हमहू का टहल कम करे के पड़े, हमहू का आराम होई जाए। नाहीं भौजी, हमरे सब शादी नाहीं करबै। नाहीं जौन हवे, हमरे सबके मेहरारू आ जइहैं तो तुमसे झगड़ा उगड़ा करिहैं, आ हम सब नहीं चाहित कि तुमसे कोऊ आवे झगड़ा उगड़ा करे हियाँ भौजी हो। केहू झगड़ा उगड़ा नाहीं करत है, जाने हमरे सब बहिन बहिन में रहब, जैसे तू सब जने भाई भाई रहत है वैसे हमरे सब बहिन बहिन मिलके रहबै। नाहीं भौजी, खाली कहे के रहत है, और झगड़ा तो होबे करत है, सब भाइन भाइन का अलग कइ दिया है, आ हमरे सब भाई को अलग नाहीं हुआ चाहित है भौजी। आ तुम उबित नहीं है, एकरे नाता हम सब शादी वादी ना करबे, जाने रहा, तुम्हारा भैया का सियावा करबे हमरे सब ऐसे, आ जौन है ऐसे हंसी खुशी से रहबे बस। देखा त बहिनी, हम कतनी भागदार रहेन है, सात सात देवर मिले हैं, कतना नीक मिले हैं बहिनी। सब देखा हमार कत्ता ख्याल रखत हैं बहिनी, आ कत्ता नीकी से जौन है सब साथे रहत हैं। भगवान यह मेर परिवार सबका दिए बहिनी हो।